चल। चल यार। यार, बर्बाद कर जाए यहाँ। हम कहत रहे बाबू ना, एक बार तू हमका छोड़ देता बस, काली ही नार, 1.5 मीटर का नार है, बुढ़िया का मार घुसकी दाब दे, तू मर जात, बता। चला, जा, जा, जा। बेटवा, लेकिन बुढ़िया के मारे से का मिली? अरे मिली ना, डाइन बुढ़िया, डाइन बुढ़िया, डाइन। ए भइया, ये बुढ़ापी में काम नाई करत हाथ गोड़। चली खाना पीना बनाई, का कही, पतोहिया के हमरे पता नाई ना। एक ठी बेटवा हमार बहेल्ला निकर गया बा भइया, समझे में आवत नाई। आ एक जनी यहाँ दकाव करत ही, कुछ बतावा, इतना हमरे भूख लाग, पेट में चूहा लोटत बा। पतोहिया रे, ए बिटिया, आउ तू बहिनी, नजरिया काम नाई करत बा। का भा अम्मा? आए गए बिटिया। हाँ। बहिनी, मरे पेटवा में ऐसे जैसे जलबलात बा बिटिया, कुछ बनाऊ तू खाई लीत। एक का करे जात रहो अम्मा? का बताई बिटिया? एक सब्जी बनाबू का? कतना बजत बा बिटिया? अब पता ना, मोबाइलियो ना ले आई। आए देखत या बिटिया, दऊ चढ़ी आया। अच्छा, तोरे छुतिया कहाँ गन? छुतिया तार? छुतिया कानी कहाँ गा, हम जान ले उनका पाए गए, हम तरी गए नहीं, बड़के भइया खाम नीला होते ना, तब तो जिंदगी पार रही। बैली निकर गया, ता माई का सिखाए भेजे या। तोरे बड़का भइया के छुतिया ही कहा दिन बिटिया हो। छुतिया, बहिनी, हाँ। सही कहा बा, घर फूटे गंवार लूटे, पड़ोसी मजा लेता, लेकिन उनके समझ में ना आवत, इनका बियाह शादी कैसे बनाऊ बिटिया जाई खाई। अम्मा बना देते जा। चला बहिनी। चला तई, माँ बेटवा अगर सुधर जात जान ला गंगा नहाए आइत भइया हो। हमार बुढ़िया कह के बा लौकी के सब्जी बना के पालकियो दिखात यार। ये चार ठेलुइयो रहन। ला दुन्नो बना लेती आज, माँ बूढ़ा खुश हो जाइए बना देता। का हो सखी? हाँ, का हो दीदी? का बनावत हो? ये बनावत ही पालक के सब्जी, और माँ बूढ़ा आज कह गया लौकी के सब्जी बनावे का है। इतना देर के बनवत हो? अब का करी? हम तो 8 बजे अपने सास के बनाए खियाए देत ही। जानत ही है, तोहार सास गए रहिन, हमरे सास से बुराई करत रहिन, हम सुने हैं। कहो कहत रही दीदी? कहत रहिन कि हमार पतोहिया 12 बजे खाना बनाई के, तोहार पतोहिया 8 बजे बनाई के दे दे। आयो दादा, ऐसे कहत रही? और का? अरे जब सामान अपने कहीं ला लौकी के सब्जी बनाए दे, अब बनाओ तो अरे तोरे खेन जा कैसे कहत रही, आवे दाज। अच्छा, हम चलत ही। अच्छा, देखो, हमार तोहार के बीच के बात है, अच्छा? ठीक है, हाँ, दीदी। आ नहीं तो दोस्ती खत्म हो जाई। अगर वैसे दीदी, और कुछ कही ना, हमका बताए रहू, हाँ? नहीं, नहीं, जब कहीं तो बताओ। ठीक है, बताए रहू, भुलाऊ ना। ठीक है। हाँ, नहीं तोरो खटिया खड़ी कर दे। हमार बुढ़िया इतनी नेकी है, लेकिन ये जौन आ रही दीदी, ऐसे कहत रही, हमका विश्वास नाही होता है। आज अपने बूढ़ा से हम पूछित है, तबे मानब। इनके गाँव वाले के ऊपर विश्वास करे लायक ना रहत। आग ओग लगावत यहाँ का लागत है। ज्यादा आज बूढ़ा से पूछित अपने हम। का जनी का ई बोरिया ओरिया में भर के धई देहे बाटिन, इनका हम का बताई, बतावा, ई सब कपड़ा लत्ता हिया मारे यहाँ सब से गांज के बहाई देहे हैं। पतोहू हमार इतनी लायक क बाटे बेचारी, अब उ होते गए है नैहरे भाई, होत त सब पूरा सब बरबरात सही कई देत है। हरदम जौन है, कबहो शांत से तो बैठा रहा। अरे, एके साफ सफाई कई दे के रहा, तू खुदे मेंटेन होई के मेकअप कई के टहर दिया है। का करी न करी, हमहू ऐसे तोहरी तिरा ऐसे पुरान पुरान कुर्ता पैजामा ऐसे तू पुरान लपेटे, ऐसे हमहू पुरान चिरान लपेट लेई का? इहे करी। तो फिर और का करी? घरे को साफ सफाई देखे का है, बेटवा सार कहाँ गा है, नालायक सार। हमार बेटवा कहूँ जौन है अच्छे से खाए पी के घरे दुआरे में बैठा होई। कहूँ न गए, ससुर पिए खाए गए, खाना पीना, खाना पीना सब खाए के अच्छे से कमरा में बैठा। आए गए तो मारब पर का जो लड़ी। काहे तू हमरे बेटवा के मार देबे? चला है तू बड़का मार है। ये उमर पर लाठी लेके पहले चल ले त मारे। अरे हो जाई त ससुर निकल लेही, एक पैसा का काम रही, एका के करी, उनके ससुर के नाती के बताए, एका करी के? एका तू करब जौन है, हमार बेटवा कुछ न करे। हम करी बुढ़ाई दाव, हम करी। हाँ, तू ही इनका करे के है। हाँ, हमका करे का है, बताओ, चली यहाँ जौन है। ऐसे से बुल्ला बदले तू बैठी रहा। हम बुल्ला बदल के करा। तोहरे चाल से बेटौना हमार बिगड़ा है। नहीं, हमार बेटौना बिगड़ा नहीं, बिगड़ा तू है। हम नहीं बिगड़ा है, तोहरे चलिए से हमार बेटौना खराब होई गवा। हमार बेटौना नहीं खराब है, तू ले ला साफ सफाई करा, हमार बेटवा कुछ नहीं। हम कुछ न करबे साफ सफाई। अरे हमार पतोहू तो खुदे करी, हमार पतोहू खुदे से नहीं लायक के बाटे। आ तू ना ऐसे बुल्ली बदले टहरा। बाप रे, बुढ़ौती में ससुर बड़ी परेशानी है। एक तो ठंडी ससुरी आफत मचाए। का बाबू, का बहुत बड़बड़ा चलावता घर से? तो दुल्हन आई गई का? हाँ बाबू, अबे अउतिन तो है। केथा से आई हो? अरे आए हैं, सदने से आए। सदने से आए हो? हाँ। और ओकर हम पठाए रहे कि जा लियाया वा। कहाँ मिलबै भाई, नहीं मिले। अरे, उ ससुर कहूँ परा होई पी खाई के। का बा, काहे बहुत घबराना है? अरे दुल्हन, कहत ही तू दप रही, हमका कितना आराम रहा, हियाँ घरे दुआरे के सब कुछ खाए पिए उठे बैठे के सब कुछ आराम रहा। तोहरे सास जौन है। का करत रही? अरे कुछ नहीं, एक पैसा काम नहीं करे का, जब से तू चली गई पेट खाली बा, भूखा मरत ही। चला टेंशन न ले, अब हम आई गए हैं ना, फिर बनाओ खियाओ। हाँ बनावा खियावा। और उनका तोहरे सास बुल्ला बदले टहरत है, बुल्ला मार थोपे टहरत है। चला ठीक है, उनका छोपे रह दे, हम तोहार खियाल रखबे। हाँ। ठीक है। चल के खाना पीना बनावा, अच्छा रोज होई के खाए। ठीक है। आई गऊ का छोटका? हाँ, हाँ दीदी, आई गए, बैठा। जानती है, हाँ? का भा? मोनी दादी के पतोहिया, का का भवा? 12 बजे उनका खाना बनाई के देती है। के का? वो नहीं का, जानत नहीं अरे है? तू चुप रह, तू तो ओकर कुछ काम हो रहा था, बस सुबह से तैयार होके बस ए पतोहू को, पतोहू बुराई करत हो। देखो, बताऊ ना, तोहा का हम बहुत मानी थी, तू उनके ज्यादा पीरा खींचत हो का? अरे जो सही है तो सही, अबे तो चार दिन ओका आयन भा है, ऐसे ना कह दे तू, ऐसे ना कहा करा केहू का। बतावा, हम सोचे चली जाऊ ना, तोहसी बताई तो तू तो ऐसे कहती है। नाही, हमको बतावे ना बता, लेकिन जौन सही है तौन सही हटे। चला अच्छा, हम जाता ही। अच्छा, अच्छा बताऊ ना छोटका बच्चा। चला ठीक है। कसम हमारा है अगर तू बताओ। नाही, हम क्या ना बताओ, लेकिन ऐसे ना करा करा, ठीक है? अबे चारे दिन आए भाई, अबे ओकर बियाहे तक का मेहंदी हाथे ठीक है, अच्छा हम जाता ही। अच्छा जानू। है, जा। आए हैं बड़ी मेकअप करके आए हैं, केहू बुराई करत हैं, इतनी अच्छी पतोहू पाए हैं। अपना तो अपने सास का नाई देख पावत हैं, खियाई पावत हैं, दूसरे का आए हैं बतावत हैं कि वो नहीं करत है। भला तू अपने सास का सेवा कर ले। चली गायू पियासी है, बेटवा न जानी कहाँ टहरत बा सबेरे से। ल्या पी ल्या पानी, ल्या। ल्या पी ल्या पानी, ओकरे बाद हम जाई सरसों तरी देखे आई। आई तो चारा पानी करी, पलिया तब तक पी ल्या तब तक। क्या का पकड़ा? ई जान ल्या भैया। हाँ। दारू बिना और मेहरारू बिना हाँ, हाँ। दुनिया में आदमी केहू रह नहीं पाते। नहीं, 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 हाँ। सही कहा था तू, एकदम सही बात बताया। ले का उठावा। चल। चल यार। अरे यार। अरे यार, एक बात बताई दी तोहका। तू यार पिए एकदम। यहाँ आवा। हाँ। ई जान ला, हमरे बाबू ना, हमसे का कहन जानता? हाँ। कहेन कि बेटवा, अगर तू दारू पीबा तो तोहार तीन चार बियाह करवाए देबै। नहीं। हमसे कहेन तबे, तबे जान ला, नहीं तो ई जूता, ई जूता जान ला, इसे अपने हम मूड़े धक टहल के जान ला, अपने बाबू कसम खाए कहा थे, हमरे बाबू कहेन कि जान ला बेटवा, अगर जितनी तू दारू पीबा, उतने तोहार बियाह कराऊ, बता। अरे तू बियाह के एका जूतवा नीचे रख के बात करा ना। अच्छा चला ठीक है। हाँ। कौनो बात नहीं। जेब में भर लिया। बहुत महंगा जूता है तब भैया, नहीं तो हम जान ला कि हम एकर बहुत सेवा करी थी, बता देते हैं कि जान ला। ये यार ससुर जात नहीं तो हमका बहुत गुस्सा लागत है फिर। और बनाई रात भाई। तो, अरे पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। अरे यार की है यारी निभानी। पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ अब मोरे भैया। जानी। एक बात बता दी भाई। हाँ। दारू में हाँ। नशा नहीं होता है। दारू देखे पे नशा होत है। हाँ, ई देखे पे नशा होत है। पिए अबही जान ला, अगर हमका कौनो कहि दे कि तू भैया पिए है ना, तो जान ला हम नाही सीधे कहि देब कि हम पिए नहीं, हम दारू वारू नहीं पी। यही हमार रानी आ, जान ला। तू का जनबा कि भैया का का करत है। हम अपने जानता, जब तक पैसा कमाब, अपने बाबू के सारा खेत बारी बेच बाच के हम तोका दारू पियाउब भैया, ई जान ला, बेसी ज्यादा हम कुछ कहा सरसों तो हमार बड़ी बढ़िया है यार। लो जा यार, पैसा ठीक हो जा। मिलाए दे। नहीं मारा, देखा चढ़ जात है ना, इनमें तो बहुत मजा आवत है। हो गया, पिया है चोका तू, ये चोका सारा, चोका। का बाबू? बाबू ससुर नहीं तो ये दारू घूम घूम पिए, घरे के पैसा काम नहीं है। अब ये दारू पियत है हियाँ। मारा, तू कहाँ भगा है? बैठा। मारे है पूरा हमरे बेटवा के तू बर्बाद कइ गए, हमरे बेटवा के तू बर्बाद। अतई बैठ जा बे, नहीं उलट चूरी लगा बही। बाबू यार, गुस्सा ना, हम कुछ नहीं करते। पूरा निकुरा कटाई गए, महतारी तोहार रोज तारीफ करत, हमार बेटवा एक ठे जौन है लवांग तक नहीं खाता है। तो बाबू, हम लवांग नहीं खाते हैं, हम इलायची खात बाटे। इलायची है, हम नहीं लिया रे बाबू, नहीं चलो भाई यार, नहीं। रॉयल स्ट्रांग चलतिया है। अब मारा ना यार बाबू। बाबू का पूरा मेहरारू लड़का नहीं खिया पावत हा, गावत हा, का कहत ही? बाबू कह रहे चार में, हम कब कह रहे हैं? तू सुनत रहे का ही? सुनत नहीं ससुर, सरसैया उठ के देखत रहे, सरसैया में घुसा रहे हैं। ऐसा जब सरसैया से निकले तब दिखाना है। दारू पिए, चल सारे घर, चल। चल, नहीं भाई, मरे लाठी सारे गिरा, जब मारे हाथ पूरी इज्जत के धज्जी उड़ाई दे है। बाबू, कनवा छोड़ दे ना। कनवा नहीं है भाई, तो डकाली, चल सारे घर भाई, तो हम बताई थी। चल। एक बेटवा जान ला, हमार नीक निकरा बा, ठी बेउड़ाई निकरा बा। काव कहबै करी, कैसे समझाई ही बुढ़ापा में, समझ में तो आवत ना। का बहिनी, भले बाटू? हाँ, भले अही बहिनी। अच्छा, चला भले न चाही। हाँ। और बतावा, लड़के बच्चे भले बाटेन? हाँ, भले। रोटी पानी बढ़िया मिलत बा? अरे बहिनी, रोटी अब नौकिन गई। ने, आग मुतिये, काहे खाना पानी दी? खाना पानी लाए ना आई बाटी। अब दही वाली ना देई, देही कहीं, बस। बहुत बढ़िया बहिनी, बतावत ये जान ल्या, जियरा तोहार सुन के गदगद होई जात बा, लेकिन तोहका देखत आई हमार जियरा मानत नाई ना। अब पौरुखवत नाई ना हमरे तोहका पोई के खियाई दी। चला जाए दा। का तारा बेटवा, ए बेटवा तारा। हाँ भाई। सुन ले भैया, जंगरवा हीन होई गया बा। हाँ, बोला। का बेटवा? हाँ। वही जोन एठी सिकौलिया रही भैया, ओमन सेब रखे रहे बेटवा। हाँ। तो ओका खाए दे रहे तो का छत पर से कुकुड़ुकू, कुकुड़ुकू करत रहा बेटवा। अरे माई, कुछ ना, कुछ ना। बेटवा, अरे, अरे माई। दाई, हम देख मन नाई खात। अब बतावा, वो कहत बा, "माई हमका द्या, माई हमका द्या।" अब तो हइयो नाई ना बेटवा, काव दी हम? वो इतना बड़ा के हम कमा के खा ना सकते हैं? का बताई बेटवा, का जानी कौन करम में मारा तू। करम में लिखी रही जौन भोगे पड़त बा। बेटवा तनी उठाई लेत्या, चली चली, काल करी समझाई उनका। चला। बहिनी चलत ही। आओ भियान बहिनी। बेवड़ा बेटवा चली चली देख ली, का हाल बा उनके। सुधार में लाग आई, सुधर जाते तो भले रहा। ये जान ले बेटवा, अगर बड़ी दिक्कत यह है ससुर बुढ़ौती में। का भैया बुढ़ऊ, का हाल बा? बढ़िया है मोनी भौजी, सब अच्छा बा। भले बेटवा बैठा हो तो। हाँ, बैठा, बैठा। अरे, भले बैठ जा, बाटा? बैठ जा। हाँ, हाँ, बढ़िया है सब। अरे भैया, उहो एक जमाना रहा हमार, सबके घरे के लेन देन चलत रही, लेकिन आजकल के बेटवन के नाई पता बा, चाहे महतारिन का तार दे, चाहे उचार दे। अरे भैया। मोनी भौजी, उ जमानवा ही दूसर रहा है। मनई मनई में कितना प्यार रहत रहा, दुलार रहत रहा, लेकिन आजकल के लड़का जौन होई गा है ना, सब माई बाप को पूरी मर्यादा भंग कई डावत है। अच्छा बुढ़ऊ, ई बतावा, हमरे बड़का बेटौना देख्या? हाँ, देखे है। अई कहाँ रहे बतावा, दिन भर हेरत हाथ गोड़ टूट जात। अरे वही थे दारू पियत रहेन है। कहाँ पियत रहे? हमरे खेतवा के लगे, सरसैया के लगे। और केउ रहा का? हाँ, हमार बेटौना रहा। अरे माई, देख ले, इहे सब कमाए कमाए दारू पिए, पैसा 1 रुपया घरे देत नाहीं ना उनका। का बताई घरे से भगाए दा उनका। का बताई, इतना निक हमार तहार चलत रही गाँव में, मारे नाश मारे नाश कइ डाए हैं लड़का। कौन पतोह आए रही, केहू बताई ता बुढ़िया ऐस करती है। बेटो हमार की बेवड़ा निकल गया, बा कुछ समझे में उतई ना। तोहरे लड़कवा हमरे लड़का के दरुइये पियावे सिखाएस। बस दादा बस, तोहरे बेटवा हमरे भाई के बिगाड़े बा ना। बिगाड़े उगाड़े केहू नहीं ना मोनी दादी। अरे हम मोनी भौजी, कुछ समझा करा। आगे मुँह नम तोरे। हाँ, खड़ी हो, चला। अपने लड़का के कह दे, हमरे लड़का के साथे ना रहवा करे। उठाओ तो। हाँ, हम रोक देब अपने भैया का। हाँ, रोक दी, हमरे लड़का के साथे ना रहे। चला बुढ़ऊ, देखावा तो कौन ओरिया बाटे। हाँ, चला। चला, आज इनका धमसा फारू का। हम देखे दोनों जने बैठ के पियत रहेन हैं। मारे हम। उनका तो हम लोग के भीतर बहुत मारे हैं। का सोगानी? हाँ। आवा तनी तोसी बात करे के। बहारत ही है। हाँ, झाड़ू लगावत है। का है? का बैठी झाड़ू लगावे का है, बैठी का? हाँ, अरे, वो उधरे गा रहे हैं। किधर? उधर आई जौन मोनी दादी कही थी। हाँ। तो तोहरे बुढ़ऊ जौन नहीं है। हाँ। तो नहीं दुनो जने घंटा भर बतियानिन ही। का बतियानिन ही? अरे, तोहरे बुढ़ऊ कहत रही मोनी दादी से। हाँ। कि जौन है, का कहत है, तोहार दुलहिनिया, का कहत है, मार लाली पाउडर लगाए के घूमत रहा था। तो बतावा, अपने जोड़ी के पाए हैं तोहरे बुढ़ऊ, तो जाए के हुआँ एक एक दुइ दुइ घंटा बतियात हैं, रोज देखी थी हम। तू रोज देखत हू? और तो का करी, हम लाली पाउडर न लगाई, इनका बुढ़िया गए हैं, हमरे मनसेधू भड़कावत यहाँ। का मालूम, जात पूछू तो हमका बताऊ ना। अच्छा। कौन सी बुढ़िया से पूछे का है? हाँ। उनका हम कुटबो करब, आज हम बेलना से कूटब, जौन हमरे मनसेधू को भड़कावे गए हैं। आवे दा उनका, आज हम बूढ़ा का आज हम डंडन है छोड़वाए लीन तो बताया कहाँ गई ना बूढ़ा राम, आवे दा इनका बुढ़िया का। एह, जान ले, अगर बेटवा हमार सही मिल गया होते न, जान ले, का बताई दी, कुछ कहा एक बात ना है ना, हमार बेटवा, अरे, अरे, मोरे माई करी है, यहाँ टूटत यहाँ है। एक बेटवा हमार बड़ा निक, ठंडी लागत यही, पैजमिया पहिने है, यहाँ ठंडी, खानवा लाए देती तब भले रहा है। नाई, ना वैला में अबे भगवान निकरा नाई बाटे ना भाई। लागत ये शीत पे ठंडी है बहुत लागत बे। अय मोरी मायो। अय जड़ात बला मलवई रच के जपली। जय सीताराम राम नाम। अय देख ली पतोहिया हमार। ए पतोहिया, पतोहिया, आ बहिनी, खाना दई दे। ये जान ले परमात्मा जौन पतोह देन हमरे। खानवा। बिटिया, हम तोहका देखे मारी बलाए रहे बहिनी, भूख ना लागबे इतना सुबेरे। हम पहिले के जमाना के बुढ़िया इतना ना खाए लेती बहिनी। लइके जा हम तो। जा अम्मा, अपने कहबो करत हो कि 10 बजे खाना दे, सुबेरे देती, कहतिया सुबेरे देती है। कैसे कहे रहे बहिनी? अब हम तो ना जाने, लेकिन उनका बोलाबू त पहचान लेबे। का भा अम्मा? बिटिया, इही बिना आजकल हम तोहका गाँव नाय निकाल, भरोसा नाय मनइन के। कवन लकड़ी लगाई दे, सास पतोह बरि जाए। अब कहत ई रही, बिना बिटिया। जानू अम्मा कहत रही ही कि का के जाते, हम तो अपने सास का खवाए पियाए चली आई। कवन रही कुकुर? आई गे रही पेट पर लड़ावे हमरे बिटिया के। जान लगर पाई जब उनके भग रहा। पकड़ ले बिटिया, पकड़ ले रच के। लावा, आवा। पकड़ा। बदर ना उतार दिन त हम आई नाम फलानी नाई। ये जान नहीं। चली आप देखी कवन आ बिटिया, लेके बताई इनका, मारे यहाँ नरक मचा दिया। चल बिटिया, दिखाई दे पतोहू, आजकल के पतोहुन के जान ले बिटिया, चूल्हा में लकड़ी लगावे, अरे, पानी डाले तो लकड़ी डाल देती हैं। दिखाई दे बिटिया, भद्रा ना उतार दे, बताऊ हम कर हम। का दादी? के हो बहिनी? काहे चिल्लाती? बिटिया दिखा दो। हे अम्मा, ए नहीं तो रही, हमसे कहत रही। बात नहीं। अया, अया। का कहा? के या बिटिया? अम्मा नहीं है कहत रहे जौन हम का अपने बूढ़ा बहिनी, आज फैसला कइ ला, जौन ना तौने होई जाए। का तू कहत रही हमरे पतोहू से? लड़ाई लगवावतिया का? अच्छा, तू सही सही बतावा दीदी, कहे रहू कि ना? अच्छा, एक बात बताई दी ना, तू ये जौन बैठी है, उठ जा समधई, उठा। हाँ, बतावा, का कहत रहू? हम का बतावा, या अच्छा बरे, उन जौन बुढ़ऊ रहेन है। का होते से बोला? अरे, जौन बुढ़ऊ रहेन, हाँ। उनसे बतिया तू का, बैठा तू का बतिया? अच्छा, तू कह कि ये तोहरे मुंह में डाल लठी, ता जबनिया निकाल ले हम। अरे सुनबू दादी, पहिले न बम्मा गऊ तोहरे अच्छा के लिए बतावत ही। जौन है, उनके बुढ़ऊ के जौन है दुलहिन ना, हमसे कहिन कि 10 दिन से उ बुढ़िया के देखी थी, हमरे बुढ़ऊ के साथे बैठा था। अब पता न का का बतिया था, कौनो रोज उनके घरे जाब ना तो उनके मुहना में लाठी चाही। अच्छा, अपन भद्दर बचवैया, गोत्रवैया, भागिन जाओ, ना तो तोका जमन जमन लाठी मार, मरी जब बिटिया, आ बेटी, अरे मरे मार, उठा बिटिया, उठा ले, आज एक कलिया मारब, भागिन जाइए, आवा कहीं से निकलो। जात ही लड़ाई तो लगवाई दिए, हमका तो खूब मजा आई जा। बढ़िया बहुत पटत रहन इनके लोग, बहुत पटरी खात रही है। धोखा मार पिया पिया बउरवाए दे, हमार हुकुम चले ना तो हम मारी नाश कर डाई। का हो, कहाँ बाटू? अरे पियावत ही। ए बुढ़िया, कहाँ बाटू? ए बुढ़िया, संझा सुबेरे हमरे बुढ़वा का का कहती, अपने जाल में फंसाए के और बैठाए रहत, रोज बोलावत हूँ। ई उमर माला जौन हटा हम कहा था, अम्मा, हमका 5 मिनट टाइम दे, हम अपने नाराज कहते ही तो बेटा, तू ऐसे सुन ले। हाँ? सुन ले ऐसे। पकड़, कहाँ भागत बाटिया, यहाँ क्या? तू तो बोले नहीं। ए! हट जा, दूरी ले रहे, कहाँ से तुम्हारी अम्मा का भी ए! अब तो तुमको लड़का जान के नहीं। ए! काहे तो बेटवा? का हो गया? का करी? अरे बोला। ले जा, दिया, हमें ले जा, बर्बाद कर जाए यहाँ। अरे बेवड़ा, उठा दे, कैसे बेटा, चल। बेटा, भाग चला, चला, भाग चला। बाबू कहाँ गए, बाबू? ये बौरा तुमने, बौरा ये। हम कहा थे बाबू ना, एक बार तू हमका छोड़ देता, बस खाली ही नारा, 1.5 मीटर का नारा है, बुढ़िया का मार छुट्टी डाल दे, तू मर जाता। चला, चला, जा, जा। बेटवा, लेकिन बुढ़िया के मारे से का मिली? अरे मिली ना, डाइन बुढ़िया, डाइन बुढ़िया, बहुत जानत है, भाग, चला, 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 झूठा कंठी हम हिला। बेउरा काहे पहचान लिया बाबू, का मार डाऊ हम। चला, झूठा कंठी हिलावत है बुढ़िया। चला, ओका हिलावा या कंठी पंठी। लोग बहिनी भैया, जे जे देखत होइहें गुरु अवधी नाम है? हाँ। गुरु अवधी कॉमेडी चैनल का, चैनल अब सब्सक्राइब कर दिया, लाइक कर दिया, और का कहत हैं बेटवा? शेयर। शेयर। शेयर हाँ। बोला है, शेयर। शेयर कइ देहा भैया, और जान लेहा ई वीडियो में इतनी मजा बा, मजा केकरे जरिए बा, इहो देख ले। ए या बाटी दू तीन, देख लिया तब इनका। और भैया ना जानता। झगड़ा लड़ावत ही। इनके भैया इंस्टाग्राम आईडी है, आईडी का नाम बता देते ही, आकाश भाई 50609 इनका इंस्टाग्राम आईडी है, भैया ना फॉलो कर लिया। और भैया एक बात आप लोग से बताई दे चाहते हैं, ये लोग जौन टीम है, ये भैया विवेक वर्मा कॉमेडी यूट्यूब पर आप लोग जाके चैनल ढूंढ लें, विवेक वर्मा कॉमेडी। आप लोग से गुजारिश है भैया, जाके आप लोग चैनल का सब्सक्राइब करें। और बहुत बढ़िया दादी हन कंटेंट बनावत हिन, एक बार आप लोग देखें तो, हालांकि इसमें आप लोगों ने देखा बहुत मजा आया है, लेकिन ऐसी ज्यादा मजा ये लोग अपने चैनल पे देथिन। तो भैया ना, आपसे बहुत निवेदन है कि आप लोग विवेक वर्मा कॉमेडी चैनल का आप लोग सब्सक्राइब करें और लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। का दादी बताओ, हम कहा था तो कहीं 150 मीटर वाले हम ई तो ढूंढत अरे। अब एकर मतलब बहाई दे खोल के। अगर भैया ना सब्सक्राइब तू लोग कइ लेबे ना, तो ई बुढ़िया कहते हैं, हम जान ला विवेक वर्मा कॉमेडी चैनल का आप लोग सब्सक्राइब कर ला, आ ई बुढ़िया का हम ई 1.5 मीटर वाले नारा ते के घुटकी दाबा बताई देते अगर सही सही सब्सक्राइब कर दे ना, तो इनका बेवड़ा से सेवड़ा बनाए देब हम। हाँ, गुड।